हे बाबू। का हो? लोन वाले साहब आइ गए हैं। कहाँ? आवा। देखत नाहीं? आइ गए? हाँ। अरे भाई। अरे लल्लू भाई। का भाई? अरे यार, लोन तो लेत की खूब हमार सेवा की है। हाँ साहब। और लोन भी ले लिया यार 5 लाख, उसका किस्त भी नहीं तुम जमा कर रहे हो। ए साहब, अरे बैठे दे यार, कम से कम बैठे दे। साहब। क्या यार, तू क्या है? बहुत बुरा साबित हुआ है। हाँ। लोन ले साहब, और भी पढ़ावे के, हाँ। वो पढ़ाए लिखाए और कुल काम के, और ओके पढ़ाए कोचिंग कराए, वो एसडीएम बन गए। हाँ? हाँ, और एसडीएम बन के भाग गए। एसडीएम भा और भाग गए दूसरे साथे? हम एक कंडा बीनत ही, पतवार बीनत ही, ओके खाना पीना बनाऊ। अरे यार, कैसे तुम जमा करोगे लोनवा तब? ये साहब का कही, बड़ी परेशानी बा, बड़ा धोखा है हमरे साथे। धोखा भा तोरे साथे, बहुत बड़ा धोखा भा। साला भाग गए दूसरे साथे। अरे साहब, तबाह परेशान हो गए, भर दे साहब। अरे यार, तुम लोन कैसे जमा करोगे? 5 लाख तुम्हारा लोन है, तुमको पता है ना? हाँ साहब, 5 लाख कुल खाई है। वो भाग गए, हमें कंडा बीन they साहब। अच्छा, ये बताओ, तुम्हारे भाई लड़का उड़का है? हाँ, हाँ। तो बुलाओ उसको। ए, बच्चू। का बाबू? वो ऊपर गया, अरे। साहब का। बच्चा संस्कारी है। बच्चा बहुत संस्कारी है, देख ही रहे हैं। हाँ। इतना संस्कारी लड़का है। ए, साहब, का होता है? और ठीक ठाक है ना, बढ़िया है? हाँ, साहब। यार, तुम्हारे पिताजी इतना लोन ले लिए हैं और लोन के लिए बता रहे हैं कि एक पत्नी को बना दिए एसडीएम और वो किसी दूसरे के साथ भाग गई। तो इसका शादी तो नहीं किया क्या? अरे साहब, भले पूछ दिए, दुनिया में देखे गए, हाँ। मोहरिया नाम के हाँ, हाँ। लड़की आई, हाँ। गए तो हमें देखे, यहाँ देखे, हाँ। यहाँ छोड़ के हमें पसंद करे साहब। अच्छा, इन्हें भी तो देखा गया, हाँ। तोहे पसंद कर हाँ। तब का यानी लड़किया के बियाह करेगा, तू अपन बियाह कर लिहे। अरे साहब, पसंद कर यार, तुम पागल हो गए आदमी हो यार। मजबूरी है साहब तुम्हारा। बच्चे की शादी किए होते। मजबूरी है, हमें शादी करवा के लड़किया के खाना पीना दे, और बुढ़ाई के कब तक आई हो। वही के चक्कर में साहब मजदूरी करके खियात ही, लेकिन इतना अच्छा लड़का, बताइए, इसका शादी कर दिए होते, बहू आती तुम्हारी और तुम्हारी सेवा करती, और तुम बताइए, वो अपना एक पहले किए थे, वो एसडीएम बना के भगा दिए, और फिर दूसरे बच्चे की शादी करना चाहिए, जहाँ खुशी की बात थी, और पैसा भी 5 लाख रुपया ले लिए। बताइए ना, तुम बच्चे की शादी किए, वो भाग गई। तुम यार कैसे भरोगे, हमारा लोनवा कैसे भरोगे, ये बताओ। भरेंगे साहब, भरेंगे। लड़का कहीं कमाने जाएगा तो भरेंगे लोनवा। उसका शादी कर दो बढ़िया से कहीं। हाँ? सदिया उसका कहीं नहीं कर रहे हो, कर दो। कौन करेगा शादी? कहाँ? अरे, हाँ। तुम डिफाल्टर हो, क्लियर हो गया है, हमको नहीं लग रहा कि तुम लोन दोगे अब। चलो बेटा, फालतू बात ध्यान मत दो। तुम्हारे पर कुछ कानूनी कार्रवाई करनी पड़ेगी। चलते हैं अब। ठीक है भैया, वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए।